No, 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 no. ला, ला, ठीक है। हाँ, ठीक है। मार डाई, मार डाई। ई बिलान गाड़ा अपने बराबर हमहूँ कइ ले। मारे तू हाथ उठा दे मेरा। अब भाई खत्म हो गया। बड़के बाबू। मारे का। बाबू। हाँ? दवाइयो ये खाया? हाँ, दवाइयो खाए है। का भा, आराम नान का? आराम बा, यही है पिरात है। का भा, हियाँ का भा? आँखी का ऑपरेशन कराया? काल मार हियाँ का भा? जौन काल झगड़वा भा हमरे गटइये में जौन ते, वाह, वाह, उहे धरी रही छे, फंसा दे रहा जैसे जुआ बरधक गटई में फंसा दे, उहे पिछुआ खींचत रहा है। परतपवा हुआ है। हाँ। सब, हाँ, तू रहे ना, अकेले सबे घेर ले रहन पूरा जानता, हाँ। हम कहती अब आवे, हिम्मत हो तो अब आवे, दिखा दी मजा कैसे होत है। पूरा घेर ले रहन सब। हमार बाप जौन आता है कि ऑपरेशन कराए आँखी के, इनके सब के देख ना जाता, अरे ना रहे तो जौन आटे सब मारे दौड़त हन हो। आवा हिम्मत हो तो एक एक जने। अब क्यों ना निकरिए? आवा। अब क्यों ना निकरिए? पीठ मार के लेटाए दी। अब आए, आए। ना रहा तो जौन आटे जौन ना तौन करे उतारू नहीं है। अरे, दुल्हन रही ही, दुल्हन रही ही, दुल्हन के घेर लीन। सब जौन आटे। भला बतावा ले, किथा भी करे नहीं। ये ऐसे, या यही बात जौन, ये हमरे गटइये में ऐसे फंसा दी पिछुआ से। अब अगवा से, ओए जौन बाटेन बेईमनऊ डंडा ले रहे हैं। अरे, जौन अटन, क्यों ना रहत, जौन ना मार डउबिया। अरे, हड़प लेहन साहब। अरे, बेईमान। बेईमान। अरे, मारन, हमरे बाप पूरा लिखायन दिखायन, पैसा लग गन, 1 बीघा जमीन लिखायन, मारन, सब लाई लेहन। अब अपनी ना कहानी बेईमान। बोले के मारा थे ना बे। अरे कीड़ा परे, कीड़ा परे। भाई, अरे आदमी ना रहा है, तो जौन ना तौन ना तौन कह डउबिया हो। आवा देखा, क्यों मन से तू बड़ा आ जा, जान जाई। आवा। ये लटाई दी। आवा बा हमार बेटवा, हाँ। बा अब। आवा, आवा, चीट डाए तारा ऊपर टंगे धई के एक जने का। करा दे का? का वाल लाता? बोलू तू। का वाल लाता हम का? हम कहते, आवा। निकार, निकार अपने, बुलावा। अपने। हाँ। बुलावा दे का? बुलावा, इडिया मार के आटा कह दे बही ढिंगा। हाँ। बुलाओ, बुलाओ, आज मार डाउब एक जने का। तो आज खुदा जाबे उछिन हो जाए। हाँ, ये बताओ कौन जरूरत है मारे, पहले ही बताओ, ले बना रहा है तो। अरे, नहीं, डंडा उठाए रहे, पूछा अपने बाप से। काहे बरे? हमरे जगह में तू सबे पाइप रखा, खटिया बिछावे। कह देते हैं। तू ना जानती है, कुल हड़पा हमरे एक कथी बात होते, क्या सब हड़प ले का? सब ले लेवैया, हाँ। केथा के सबे अल्लाह तो हम। केथा का आवाज? ए, हाँ? ए, कलूटो, ए, ए, आ रही बहुत। का करे? का करे हमरे बाबू, पहले बताओ, मारत गऊ तू सबे, हैं? पर आना तो आए, कहूँ आप। ए, खबरदार। खबरदार किन करे? अगर बोलू एको शब्द नहीं बता दे तो का हम? हैं? करबे का तू? करब तो वहीं बताओ का करबे हम? का करबे हम कहत हई? बादी का कर मारे बाबू मारू, हैं? करबे का तू? मेहरारू को जिन लाग बेटवा। हैं? बोलाओ, बोलाओ, कहाँ गएन तो जौन बाटेन? बोलावा, हम मेहरारू ना बात करी। नहीं, हम ऐसे हाँ। करबे करब। बोलाओ। हाँ। बोलाओ। हाथ लगा हाँ। के जाबे तो जेल अंदर जाबे हम। हाँ। का हो? तो आज यही, यही मार क्या है? यही, यही, यही नहीं, यही मार दे। यही, यही। तीन, तीन जन लोग। अरे। देख ले बात। अब नहीं। हाँ। ला, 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 ठीक है, तनका हम हाँ, ठीक है। तोड़ जाई, हम तोड़ जाई। ई बिलान गाड़ा अपने बराबर हमहू कइ लेत है। रात रहा, आवा, आवा, अरे, आवा, आवा। ए, देखा हो। आवा। अब हमरो बेटवा। हाँ। आवा। अबे जनता ना। आवा। अरे मार डाउर। मार काट के गोड़ हाथ टूट जाए, अब दू जने रही। कहाँ गई दुल्हनिया? का करती है? अरे, सुनती है, हियाँ लाठी चलती है, मार डाउर दादा उबे। धना काहे निराइले है, ना छुट्टी ना मिले। क्या हल्ला होत बा हमरे घर, इतना तेज तेज चिल्लात हैं सब। हम भाईजान, दुलहिन गए यहाँ खेते। खेते गए हैं? हाँ। अरे हम कहा का हुआ बाबू? अरे फिर कहाँ गए रहो? कहाँ गए रहो? तू का करे चली गए रहू? धान निरावे गई रहे। अरे। धान निरावे का करे गए रहू? तू पहले ही बता दे। खेत में काम रहा। हाँ? ज्यादा लाग तो नाहीं है। नहीं यार, देखत मारे। नहीं ना? भले करे मारे। हाँ। है ना? आज भाग लेन है। और बुढ़ौना, ऊ ना देखान बेईमनवा, हाँ। बेईमनवा देखान हो तो मार देइत आज। कहीं घूमत होए। हाँ? आवा निकला। बेईमनवा देखान हो अरे तो भाई, काट डाउ हुए जनते नहीं। होए तब बताई दे हड़प ले यहाँ सब। ना दुलहिन, इनका मारे चाहे जहाँ पावा खदेड़ के मारा, कुल्हरी, डंडा, लाठी, जौन पावा तौन मार द्या। ठीक है। हाँ। तू एकदम डंडा उंडा ले लैस रहा कर, कतो भी निकरा ना, कतो भी निकरा, बाबू रे डंडा ले रहा। अरे इनके लिए हमार हथुआ बहुत है। नहीं दुलहिन, डंडा जरूर ले रहा कर, भले केहू पूछे त कह दे कुकुरे बिलारी के ले है। निहत्था जिन रहा, इन्हन के कौनो भरोसा ना है ना। पातर खइयन पतुंगिए से उठा के पटक देब ना, छितराइन जइहें। दुलहिन, तू ही कलूटी मार दे, तू एक गोड़ हाथ टूट जात ना। हाँ, मारब इनके काट। काहे से कि बहुत, बहुत रद्दी बा। ए बाबू। हम तब तो रही था, उबे बोलबे ना करत ज्यादा, डराए लागत है। उसी में सोच कर ले। बैठा। बैठे। खटिया उल्टी देहन है। अरे राम हो। खाना वाना खात गया कि नहीं अभी? निकला। अबे ना खाओ। आज जा ही हम अब। हाँ। एक एक जने के ना मारे जाना कुछ नहीं। एक जने डर के मारी। मैं हमका जाना नहीं के ही। हाँ भाई, हाँ बताई था। अरे निपांगुर समझत रहा हमका तो। ये सब सोचत हाँ? कहत रहन मार डाउब तोहरे बताऊ ना सब हाँ, ले हा सारे। कह दा बाबे का कोनिया गए घर में डर के मारी। आवाज बताई हन के हम। अब अरे जमीन थोड़ी या लई लेबे, हड़प लेबे। एका तू अपने लड़के बच्चे के बता दे कि इनसे हमार दुश्मनी बा, बेईमान है, हड़पे बा, हमरे बाप का है। ये बुढ़ौना कहाँ का है, ना दिखाता है आजकल, हैं? देखा जाए, अब इनका हम लाठी से मारब। सबसे पहले नहीं इनके टांग तोड़ दे। रिश्ता खत्म। परिवार है नहीं। ए भाई, है न हमार हो बेईमानऊ। अरे राम हो। ऐसे अकेल पाए ना, ऐसे मारत हैं। तू चाय बनवा। ठीक है। हाँ। कौन दिक्कत ना बाबू? नहीं, नहीं, मार दे, जान ले, हमार लौट गया जो मार दे। हाँ, तो जहाँ जहाँ लाग होए ना। हम वही कज्जई के लाठी मारे पाए हैं बस। बस एक गोड़वा के लाग है। हाँ। एक मिनट जानता बाबू, इधर तीन मिले होई गए। अरे अब मेहरारू के प्रति हथवा हम ना छोड़ा चाहत रहे, जानता है। कसम से ना, जौन जौन हुल मारे होइत ना, पेटवा ओटवा जान ला, छितराइन जा। देते उतन दिन छुए बटवा। हाँ। नहीं तो फंसा दी है उल्टा। यही मारा तो हम बहुत दूर दूर रहत रहे। वो फंसा दी है, मारा मनसेधुअन का, एका मारा, बेईमनवा क मारा, ओका मारा, जौन आ रहा, इनके नतीजा पता, यही के मारा बाबे, एका और मारा। मारा, मारा जाए इनका, जहाँ मिले वही मारा। ज्यादा बढ़िया है ना। इन्हन बिलान गाड़न हथियार, हाँ, हथियार। लगा देन तो मर जा, ना जीत पान तो गोहार लगा देन। देखे गोहार लगा दी। बहुत अल्लाह था, हम मुँह मुँह बा ओकर बेटा न। मारा लख लख। अब की मारो ओकर पेटवा फूट जाए। जौन बात तो नहीं आवा। हाँ, तो पाऊ जाएंगे हाँ, सब। ते बोलाए हैं का, एनसी जीत गई हैं, गोहार लगा, लाग तो ना है। नाही, मतलब, नाही लाग। चाची तोहरे? नाही भैया, लाग नाही। लठिया में अच्छी मोला बहुत तेज तेज मारत रहा, हाँ। अरे भगवती गढ़ के राज की आई लाग, आई एड़िया लाए बस। नाही, अल्लाह। ना लगाए हो, इनका दबा दी तो हम निपुरु जा। अल्लाह रहे ने कि आवे मनसेधू हो तो। हम तो सोचत है, सोवत रहे तो इनका बाल के बहाई दी, जौन लड़त हैं, उसने जीते तो। कतौ पावा मारा। हाँ। देख लीन जाए जौन होए। हाँ, वो तो फिर देखा हम ही तुहिन लतियाउब, काहे बिना कि मेहरारू के ऊपर हाथ लगा ना सकते। ये जाबा जिन करी, हाँ, ये जाबा जिन करी। करा। तो कब अरे जा हाँ, बाबा निपोरी इनका ना पता। वो तो घूमता ही रहा थे, उनका तो बहुत ना कौनो चीज का। हम घरे मार डावे मनई, इनका पता ना है। वो उड़े रहा थे जब देखा तब। हमसे तोहसी ना लपटिया डेरात हिन। और इन्हीं खेरत रहत हिन, इन्हीं खेरत रही हैं कि आवें, आवें तो लड़ी। हम देखू ना, ले हाँ, देखे सब, सब। मारा। इनका डेढ़े गोड़े कहाँ आँख खोलाए हैं, लेकिन ताकत तकतिया ले बा ना बे, जवान है ना। सब अखिया के अगुआ उतरत है, मुला देखाता ही नहीं ना। देखाबो न करे। एक वो फोरवाए लेंगे, एक ही फोरवाए हैं, वो फोरवाए लेंगे। का सबका कहाँ गए सब देखात ना। का जनी का? गरमाए ला। गरमात तो है ही बा। अरे जौन है इतना तेज लपटियान रहे सब। वाह, बाबू आ गए। ये बैठा खाली बस सबको। हाँ, सब बैठा है, तू तो उछिन हो जात है ना झगड़ा लड़ाई कराई के। कौन झगड़ा लड़ाई? अब भाई मार दउतेन। के का? घर घोए घेरे या घूमत हा। के का, का भा, का भा? कहाँ गए रहे हम पूछत ही? घरे केतवा कह दिए? मार उनका बेटौना आबा, मार तमतियात रहन, बड़ा मनसेधू हुआ तो बाबा देखता, दबावत रहन खटिए तरे। आज जब झगड़ा हो, तब तू गायब रहा। मरवाए डाए, मनबे ना तो अपना गाँव अब जोर कात है, कात दुल्हन सुन लिया। नहीं रजाई रख के ओढ़ाई के मारा सारे के जाए न पावे के। हाँ, तू निकल जा गाँव। भाई, ऐसे हो जाए। अब आज आखिरी आए, आखिरी आए, आज दुलहिन आवा चली जाओ रे, देखा जाए, चला आवा। कहाँ जाई अब? उनका अब जिंदा ना छोड़ब, जिंदा ना छोड़ब। अब चला। हम सब गए, तू जा, भिड़ा अपन। जा, तो कह अंत लड़ब। जा वहीं आउक लड़ब। बतावा तहा, हियाँ मार डलते न वहीं अकेला मारे न होती। हम कहते दुअरवा मोहरवा रहा तो कम से कम गोहार सोहार लगाए जात हम। गोहार लगाए देन उन्हन। गोहार नहीं लगाया, घेर के मारा, आवा चली मारी एकदम, एक एक जने बचे न पावे, आवा चारों बार के घेर ली। नाही, मारपीट ना करे क्या, जौन 10 बिस्सा खेत है, वो कहते बांट दी। दुलहिन हो। का बा? तू बात ना समझती है। का बा पतोहू बिया? जौन 10 बिस्सवा है, ओका बटबू तो जौन 1 बिघावा जौन लिखाए, पैसवा सब कमाइयो नहीं के। तब है हमेशा कहते रहथिन बेईमान, बेईमान। वो नहीं क्या नहीं, तू हमसे हिसवा देख पर जाइए, यो समझ लो। चलो ठीक है, रह दे फिर। जाए दे, जब बेईमान बिना कहाँ बोलबा जी करा करा, कह देवा करा, तू ही बेईमान है। और का हाँ, सही है, जाए दे, 1 बीघा मिले बा। हाँ, 1 बीघा मिले सुना, छोड़ा। कुछ बोला जिन जा, बस। हाँ। चला ठीक है, ना बोलो। लेकिन जाया ना, ही बैठा। का करिए, ऐसन बोलिए, ऐसन कहत रही, का सुनत रहब का? का तई दुलहिन हो, हमका का जी से बात सुना। रात बिरात की जहाँ पावा, जैसे पावा, मारा उड़ाए, उड़ाए मारा। हम तो कहते बुढ़ऊ ही दुआर में रहा, मार दे, अंत गटई सटई इनके कटिन जाए। अब की नहीं रजाई, मोड़ब न। ओढ़ब ना हुआ, निकार के उनको ओढ़ाई के मारा। अब की ठंडी में से पार करिए, ये जान ले। ज्यादा बड़ी बढ़िया है बे। ये नहीं, ये नहीं सब आ, का मतलब है तोहका फालतू, फालतू काम करे? अब घरे रहा ये करा। जौन इतना दई दे है ना कि चाहिए दे ही करे ने, एक कैदी उनका देहे होते न। ए बिना दई दे कि हाँ, अगर अलग लड़ाई हो जिंदगी भी। अलग दई देब न तो रास्ता अपना लिए, बीच में फंसाए रहा भाई, ये जाए न पाए कौनो वारी से। यही मूड़ फूट जाए, का जीव चला जाए। हाँ, अपना तो गाँव घूमबे। समझे तो का, का करे क्या है? कुछ नहीं दुलहिन, हम जैसे बतावत है, ई जान ले कि अब जाए न पावत, जैसे कहते वैसे घेर के मारा, जाई जहाँ मारा, जौन पावा उठाए कोई तो मारा, घरे में आग लगा दे उनके। हाँ, जाबे तू, जाबे जेल ना तू काहे से? अपना तो रहबे न करबे, जब झगड़ा होए, हम ये तो निकल जाएंगे। हैं। आ तू जौन टाइम तोका बतावत है, हाँ। तनी कुछ सीख ले कतो जाए के। मौका होका जौन दू चार 10 जने के मारा सनाई हो जाए। उनका अबे पढ़े लिखे के नौकरी करे के है, ये ना करे के हम मारपीट में, केस में फंसे क्या? नौकरी ना करे का। हाँ। पहले जौन फैसला सामने आए का करे का, नौकरी ना करे का। हाँ, सारा जीवन ये झगड़ा लड़ाई कर। जा तू करा जिंदगी भी। अब जान ले कमा उनके जान ले, बॉर्डर के लड़ाई है और कुछ। हाँ, तो जा लड़ा ना। चलो। गाँव बतौबे कहानी आई। ऐसे चल रहा थे ने। इनके ही मजाल आए हो, राह न पावे बेईमान हो, तो का दिखाई देब हम कि हम का चीज आई, यो समझ ले, राह न देब एको जने का। का दादी? आराम ना पता अभी? हाँ, ये पिराता, काल कम पिरात रहा बेटो, आज ज्यादा पिराता है। और केथला मारिस है? अरे, उ सीढ़ी फंसाए रहा है मनोज के बाबू का। परतबवा। कैसे? हम छोड़ावे गए कि काहे का बुढ़ापा का मारे, तब तालुक सीढ़िया हमरे न ऊपर ठोंक देस। तो कहाँ फंसाए रहन है? गटइया में फंसाए रहा, जैसे बरधवन का जुअना पड़त है। एस बौराई गया है, इन्हन इतना लड़ाई लागन, मेहररुओ, मनसेधुओ, उनके जीव के पर रहन, तो हम कहे कि बुढ़ापा अकेले बा, मार देइहैं। हाँ, तोहूँ दादी फालतू उपजा लागू सब बीचे में। अरे ना देख जात बेटवा। अब लाग गई कावा? हाँ, लाग गवा। करिया होइया है। मिले तो बताई थे इनके। अरे बहुत बढ़ गया है इन्हन। तौने परतबवा जैसे उछरत है गोना। अब मनोज रहे ना होइहैं। मनोज होतन त काहे के उछरबै करते। हाँ, कामन पे गए रहे होइहैं, कहाँ रही हैं? वो कामन पे गए रहे हैं। इस बार यहाँ है सब? इस बार यहाँ हम सोचे बुढ़ौना के लाग जाए, एक तो आँख खोलाए यहाँ, दूसरे वही में इन्हन मारत हाँ। पाई गए रहन अकेल ना? अकेल पाई गए वो सब रहे होइहैं, सब जने? अरे, वो बुढ़ौना जैसे कूदत रहा हनी। तो बांदर भा रहा था। वो बुढ़ाई दाँव ना सोचतन कि मिल घस के रही। अरे का तू जात हा गोड़ कइके, ए त बेईमानी कइले हन, एक बीघा भुइँ लिखाइन, पैसा ओकर लिखाइ लेहन अपने नाव, कल्लाए ना। अरे दादी, बहुत चालू इसी, हजार लोग बुढ़ौना वो। बहुत चालू बाकी। वो देखा है ना, एकदम उठा है। ओकर बेटवा दुआरे उन्हन का खड़ा हो दे है जिन। माई, बैठी रहा, हम जात रहे कि देखा धानो खेतवा। जा देखी आवा। ठीक है? हाँ। कुछ लगा ले हम ना? हाँ, दवाई आया है। ठीक है। जा। मिले तो आज इनके बताई। ए, रुका, रुका। का बा? तू हमरे माई काहे मारे है? तोहरे माई के मारे है? मनोज के यहाँ अगर रहा, उनके बाबू के सीढ़ी था के मारत रहा है। हाँ, तो झगड़ा होत रही, उनके बाबू के मारे है, तोहरे माई के यार? तो मतलब तोका देखात ना रहा, नहीं बुढ़ापा खड़ी है, हाँ? तो खड़ी यहाँ देखत ही का भा, तो खड़ी यहाँ आ रही। ना है तो सब ज्यादा बढ़िया, मारत काहे ना रहा उनका बेचारू का, उनके बाबू का मनोज के? वो बेचारू वहन कम ना आया, तो तोहका का दिक्कत है, ई बतावा। हमका दिक्कत ये है, तू मारे काहे हमरे माई का? तोहरे माई के मारे है? हाँ, पता। कब भाई? करिया होइ गया है। अच्छा, उ सीढ़िया, अरे यार, अब झगड़ा लड़ाई में हल्का इधर उधर होत है, लग गवा का हम जान के मारे है। कहा तो जात रहा, जा अपने घरे, अम्मा हमरे कहीं जिन करा, लेकिन वो खुद मेठ बनी हाथ का करा। मतलब हट्टा कट्टा है, एक बुढ़ापा के मारत रहा, अगर एक बुढ़ापा के मारत रहा, बुढ़ापा पहुंच गई। क्या बात करता है अब तू? का ऐसे करते हैं? जिन बता का करते हैं? हाँ। नहीं, का करते हैं? ए, का बात ये, का बात ये, का बात ये? ये नहीं तो है बाबू मारे रहे हैं, नहीं। हाँ, तो का करबे, मारे रहे? दो जने होई गए हैं, हाँ। कुछ कहना पाई है। पहले बात सुना, हम बात यार ठीक है, दोस्त तू है ठीक है, लेकिन यार घरे परिवार के हम बात किया ना, हम कहते ठीक है, जहाँ चार बर्तन रहा वहाँ खट खुट लगा रहा, लेकिन भैया जानता है हमरे सामने बिल्कुल नहीं सब पता है। गजब यार, गजब दल बदलू है भाई। कौन दल बदलू यार? अरे और का, तोहरे बाबू मारे हैं यार, तू यार बदला लेके तू यार एकदम नरम पड़ गया। हाँ ठीक है, लेकिन हमरे घर एक बात किया ना, हम कहते का मतलब है यार, बाहर बात को तू मार देबा यार ऐसे हमरे सामने इनका। अरे सही बात है। मारा कौनो उ होत का करे ही जौन मरबे, झगड़ा लड़ाई में होत या छोड़ावत है, हल्का छुई गया। सब कौनो बात सही बात है भाई, केहू घरे के मामला में टांग ना अड़ावे चाहिए, बात समझ गए। हाथ खुदा का मतलब है यार। देखा, हमरे सामने अगर उ करबे भाई ठीक ना होए, का बता। अरे भाई, कुछ करबे ना करा भाई, हम तो तोहरे तरफ होके बोलत रहे यार, जानते हैं? हाँ, सोचत रहा खेल होई गया, हाँ, मार ले दो जने। हर एक बात किया हमरे, मार देन, हम उनका मार दियो, हमका मार दे, दोबारा हाथ न लगाया, बता देत ही ना, बहुत चल दिहा, अपने माई समझा दे, केहू घर में चाहे मार काट हो या कुछ हो या, लेकिन देखा, लेकिन छोड़ावा नहीं जा। और हाथ, रही बात हाथ लगावे के, बिल्कुल हाथ जिन लगाए का। अरे ना लगाओ बे यार। चला। भलाई के जमाने नहीं ना। हाँ। अरे जा कैसे? रस्ता में जौन अटे। आन्हर बा, आन्हर बा तू। बेईमान है, बेईमान है, जान के तू तू आन्हर बा। आन्हर तू आ। हाँ? भराए पड़ता है जान के हो। हाँ? जान के नाहीं भराए, तू जान के लाठी लगा दिया कि जाना होए। लाठी देखा चाहत हो तो चला देखा दी फिर। हमेशा तू होड्डा पुतारू हो, तू वो बता द्या। बेईमानो नाहीं तो, बेईमान है। तै बेईमान, तै बेईमान है, तै बेईमान है। बेईमानी तू उतरा, तोका बेईमानी मारे, तू हाथ उठा दे मेरा। अब भाई कत्ल हो जाए। बड़के बाबू, मारे का, मारे का। मार। ए बाबू, बड़के बाबू, तहे तुहिन शांत रहा, हम कहा बेईमान कतो का, बेईमान कतो का। बेईमान, तू बेईमान है, तू बेईमान है। ए बाबू, बस मारो, जाओ। जिंदगी में कमाने सब रुपया ली सही। शांत रहा, शांत रहा। कै रुपये दे हमका, कै रुपये दे हमका? जिंदगी अपने कमाइया लेत है, अपने लड़कन के बनाए। भाई देखा, हाथ जोड़ के मारपीट नहीं करत जा। बड़के बाबू, तू का चाहत हा, पहले ही बताओ, सब चीज ये तो लइ लेहे हा, अब का चाहत हा, तू बता दई है। अपने मन के खेत लीस, अपने मन के भूई जगह लीस। ई जान ले बेटवा, बोझ उठाओ तो हम बाढ़े ना, ये बाढ़ गए, ये जान लिया। मतलब बाढ़े खातिर लड़ाई झगड़ा करता है तू? कुछ नहीं बेटवा, इसे जात अच्छा, ये बताओ, इतना सब कुछ तुम्हारा ले ले है, हम कुछ नहीं बोलते, ऊपर से तू मरतो वहाँ बे। कुछ नहीं मार मिल गया है। तू ना, तू ना, ऐसे जात है, ऐसे लाठी ऐसे मैं लगा देन। लगाए नहीं, लाठी हम ही धई के हम सोवत रहे। झूठ जिन बोला, बेईमान हो, झूठ जिन बोला। बेईमान हो, ऊपर लखत है, मुँह लखत है, आए चितवत चलत है ना, सबके देखत चलत है। बाबू अबे देखा था, आँख खुला कई दिन भा है, इन्हें कहाँ दिखाता है? चाहता हम मर जाई हम। खुद जौन अटे गिरे होबे जान। हम मर जाई, तोका मार डामे, कुल्हाड़ा पिले, ए बेईमानऊ। तू हमार भाई है ये ना होया, तू हमार भाई ना होया। अरे जा, का जानी कौन भगवान को रही तू, हमार भाई हो, एक पैदा भाई, हमार दुश्मन है। शांत रहा, शांत रहा। बड़के बाबू, अरे कम से कम भगवान का डरा, लेकिन उनसे ऊपर हो गया है तू, हैं? हम डेराए का मरे के जोग आ गया है, लेकिन मारत है, तन किया के बहा देता है, और का? मरब कब? ये तो ये रही है, तो हम कत्ल होए, अब बेटवा ये जान ले, कत्ल होए, ये जान ले, देखा देब, अब कत्ल होए, देखा देब। अब इनका बिना मारे न छोड़ब हम। बाबू, फालतू परेशान ना हुआ, बैठा। का बताई, तो ओकर सबको भात आवा है, हम कहत ही। भाई, हाल क्या है? इनका सब कुछ बाबू? ना। कहाँ का रहा है तू? कहाँ का रहे का हो? अबहीं बचिए ना, प्रताप मारा जाते हैं। के मार रहा? जितेंद्र मारत रहे। अरे, भले मारत रहे, तोका मिल के मारे के, तू मौका पाया, छोड़ दिया। हाँ, बतावत हा। बाबू, हमसे देख नहीं गया है। मारा जात रहा, तुरंते पहुँचे है, हाथ पकड़ ले है। बतावा, कल के यही घरे का आदमी मारा जा, हम देखत रही। हाँ, ये होए फलनवा के बेटवा मारा गा। आहन तो यही घर का बुराई न होत है, गाँव देश में ये होत, फलनवा जात रहन, बचउबो नहीं भा। हम कहती बाबू, देखा, घर में चाहे जौन कुछ हुई जाए, अगर बहरवासु अगर केहू अगर हाथ उठाए तो हाथ तोड़ देवे का, मान के चला परिवार के विषय में। तू सोचा था ये सब ना, हम सोची था, लेकिन इन्हन बेईमानवन ना सोचते ना, हैं? बेईमानवन सोचते। बहुत दुख बचाए हो इतना। उ कहतो रहा ने, तू हमार दोस्त होई कि जौन अटे, तू हमसे एतरा करता। हम कहे, हाँ, दोस्त है, दोस्त के तरह रहबे। तू हमरे घरे का आदमी मरबे हो, हम हुआं पर हमका छुड़ावे के पड़ गया है। उनका भैया जितेंद्र के हमके चला जा इज्जत से, हाथ जिन लगाया। और बड़के बाबू और तू सब काव करत हा, हमरे कुछ समझ में ना आवत है। ई लड़ाई झगड़ा करे का मतलब है, पहले ही बता दे हमका। ये सब हम कहत है, हम जानत ही, हम जानत ही। हम सब संतोष करत चला है। आखिर हमार भूई जगह सब ज्यादा लेन, अपने मन का खेत लेन, अपने मन का जौन ते भूई जगह लेन, कहो हमार जौन मिला है, उम कुल बे परत हा, और ओकरे बाद जौन ते ए मारे दौड़िए घर पे हो, घेर लेते तू ना रहता तो ये सबके तो, हम का तोरे दुल्हनी का ससुर पतोह हम का करी? सुधर गई हैं, सब सुधर गई हैं, जब समझ में आ जाए ना, और ना तो मारपीट सब, यही सब धरक धरा रह गए। जौन जमीन जायदाद ले ले हैं, संतोष करे है ना तू? हम तो संतोष है कि ना? हाँ, संतोष करे है, 1 बीघा लग गया है ना, पैसा पूरा लगाए है, हमको सब याद है, लग जाए, उन्हें खुशी रहा, लेकिन ये मारपीट, लड़ाई तो झगड़ा का बता दी, ये सब चाहत है कि करे बपुआ के मार दे, तू अकेला, तू के मार दे, कुल फैलाए के रहा है। ये जौन कलूटी बा, जौन मोटकी बा, खाए खाए गल्लू बा यहाँ, गल्लू। समझा? भाई राजा, कोनो दिक्कत ना है ना, समझ में आ गए। हमरे कमाइया खाए बाटी, काजू बादाम पिस्ता खात रही, हैं? तोरे महतारी, तोहार महतारी बीमार रही, ओकर दवाई ना करन, हम तो हुआं छुट्टी ना पावत रहे। हैं? पतोहू गल्लू करत रहन, खवा खवा गल्लू। सब नहीं प्रेम करतो, जान तो जान ले, जो छोट पतरकी ना है ना। अरे, वो कलूटी तो मन कहो तो नहीं प्रेम चलता है। ओको मन कहो तो लोढ़ो हम पीस ही डाल। हाँ, लेकिन का करी, भगवान गोड़े से कमजोर कर देन, आँखी से कमजोर कर देन। चले ना पाई तो हम ज्यादा देख ना पाई। और सुना, पहले बात सुना बाबू, आराम से खा पिया, तू ज्यादा बोला जिन। डॉक्टर का समझाए है, तोका पहले ही बतावा कि ज्यादा तोका आराम के बोले है, करे क्या, लेकिन तू लड़ाई झगड़ा करत रहत है। अरे, इन्हन तो लगत है का बोलवाई, अखिए से आनर हो जाए। बाबू, ई लाठी पहले हम करा बताई, दूसरों को गिर पड़े, नहीं देख पाए। अब ठीक है। वो जौने होइए बड़के बाबू की लगाए देहन गिर पड़े। और तू आराम करा, पहले बात सुना, तू आराम करा, टाइम से दवाई खाता कि नहीं, पहले बतावा। हाँ, हम खाए, जा, ठीक है, अब हमारी थकाई लाग गई। हाँ, आराम से पहुड़ा। अरे राम हो, ओ, हाँ। अम्मा हो, अम्मा। का बा, का बा? खेत ओत जौन उनका हो दे द्या, झगड़ा लड़ाई करे कौनो मतलब ना आया। का बा बताऊ बिया? का भा का, ई झगड़ा उगड़ा में बहुत दिक्कत होत। या तो वही पुतारू रहा, झगड़ा उगड़ा कुछ मिलत ना है, हमा परेशानी के अलावा हमा कुछ ना है, देखा जाए। अरे तो देखत तो हमारे का जिम्मेदारी चला न जाए, यही झगड़ा लड़ाई में रोज रोज। अब वहीं जात ना रहे। हाँ। जौन आ रही झगड़वा में, उनका नात मिलेन भाई, पूछेन कहो हमरे माई कहे रोक लेहन। तो कहन काहे मारे, हम समझिन न पाए कहाँ हम कहाँ मारब उनका, हैं, उतना उम्र को। तो कहन झगड़म के सोत रही तोहरे घरे में हमरे माई काहे मारे हा? तो हम कहे यार उनका हम ना मारे, झगड़ा होत रही, झटका झटकी में इधर उधर छुई गवा तनी के। कहन तू ज्यादा उ होइ गया हा। अच्छा, नतिया हाँ, उनके। फिर का कहत हा, काहे को उनका मारत रहा मनोज के बाबू का? हम कही वो यार घरे के मैटर आ, तू का करबे जान के? पकड़ लेहन, हमका मारे चलत रहन, ठेल देहन। ई तो कहा मनोज चाचा आइएन, कहत हा कि हमरे सामने मरबे ना, हम तो पहले उनसे का कहत हा, कहत हा आई गया हा, अब इनका मिल के मारा जाए। अच्छा। हाँ, ई तो कहा, वो कहन नाही, हमरे घरे के मैटर आ यार, तू के होत है इनका बोले वाला, जब तक हम ही हाथ ना लगउबे। उतना वो कहन उनका। अच्छा, मतलब बचा लेहन। हाँ, नहीं मार देते, ठेला पकड़ ले रहन। मनोजवा बहुत रद्दी है, इस तरह ना कहे, वो सुन्या है तू। अब ले इनका। अरे कहिस तब तो मनोजवा में ना कमी भाई ना हो तो आज मार देते हैं ना। कमी का देखा तो आप पीस के पी ले पावे तो बुढ़ौना बा ज्यादा। झगड़ा करे अगला आदमी चाहत ना, मौका रहा मार के गिरा हाँ, सही है। लेकिन यह यार देख ला, सही है, उनका सोच सही है। का जनी कहाँ से भगवान पूर्व से पश्चिम हुई गेन भैया, अबे तक तो। अरे ठीक है, झगड़ा लड़ाई में कुछ ना है, जौन उनका हो बांट बूंट के छुट्टी ले आई। तो आवे बुढ़ऊ तब तो। मार काट करे कौनो मतलब ना, कहाँ ये चला जात है, हम का जानी कहाँ चला गए ना, हमसे कहन बैठा है। हाँ, दई दे, हम कहते ही 1 बीघे जमीन ले कौनो मतलब ना है, समझिए कि ना है। यही मूड़ फूट जाए। हाँ, जमीन ही कहीं रहिए, मनई हाँ, चला जाएंगे, और चला जाएंगे जरूर, जो उनकी चाहिए। देखा वहीं अगला आदमी दिमाग बहुत गिराए, कोई मरते न। सही है। जाने मार के चला जाते, के जानत के मारे। तब? ए दुल्हन, ए भैया, ए, निकाला कुल्हरी गड़ाँस, आज इनका आज बाई के नाता खतम कर देब, आजे खतम करब। के का? ए आ गए ना। ए नहीं का, आज इनका हम छोड़ब ना भाई। पहले तो हियाँ आवा, बैठा, तू ज्यादा तमतियात है, करतब ना है एक्को। का बा, हमका मारिए काहे? के मारे? ए नहीं। मारिए ना, पहले बात सुना करा। का बा? समझते ना, उछरत है ज्यादा, इहे बताए चीज खराब। हमका कुल्हरी लाओ, हम पकड़े रही तो मैं बैठे। हम इनका आज बाई नाता खतम कर दे। हमका डंडे लड़ा दे। अहन तो तोहरे भाई, अहन कि ना अहन? हाँ या ना जवाब दे, ज्यादा बात जिन तू कह दे हमार भाई ना अहन। अहन। तो अहन तो भाई, अहन तो भाई की तरह रहा, झगड़ा लड़ाई सबके घरे होत, बाल डूबे उनका कुल्हरी से, का कहे गाँव समाज? ये नहीं कि भाईवा, भाईवा के मार डाइस। ये जहाँ से आवत है ना, खेत जौन उनका ले है ना, खेत उनका दई दिया, बांट दिया। मनई से बढ़ के है जमीन, मनई हमका यहाँ बेईमानी ना करे क्या है। उनका जौन होय, आधा ले ले, आधा दे दे, जैसे समझा, झगड़ा लड़ाई खतम कर दे बाबा, समझा करा। बात ठीक कहा था, हम खतम करे के हम कह दी, लेकिन झगड़ा से पेश आवत। हम कहा था दू टाइम खा दे, सब एक टाइम खाब। हमारी डंडा लगा दे तुरंत। लगाए ना हुई, हुई धरे रहा था, तू कम ना आया, हम जानता ही तो। मुँह ना लगा दे डंडवा तोहरे। गोड़े लगाए गिर पड़े। अरे हेरत रहा थे झगड़ा। हाँ, ये जानता का ही। कहा था, खेतवा दई दे उनका। हाँ, जानता है। हाँ। अब वहीं तू कहाँ चला जात है? कहा रहा अब घरे हम गए, जात ना रहे। हमें बिना जाते ले, अब सुनबे न करबे, काम चीज बतावत है, जौने बिना तू। का कहत? सुना ध्यान से। हाँ। अपना चिल्लात हा, झगड़ा हेरत हा कि झगड़ा वाली मिले बात का तो। हम तो जात जात रहे ना, जौन को दिन झगड़ा मार रही माई गाँव। हाँ, हाँ। तो उनके लाग ग रहा ना, तू रहा कि ना रहा? हाँ। अब अपने नाती से बताई, पता ना हो, नहीं तमतियात, हमका मिलेन रस्ता में। हाँ। कहन हे, हम कहे हाँ। कैसे हाथ लगाए भाई? ले, सुनबे ना यार। बड़ा तोहरे बुढ़ाई दा जागा कहा कि वहीं का उठाए के हम दाए मारी, जौन होए देखा जाए। हाँ। बुढ़ापा है तो देखा इतना ना छठिया के चाहे। का कहा था, सुनबे ना, मारी, मारी। छठिया थे। का कहन पे? अब वहीं भेज दी, चाहे पाई जा चार छह हाथ खुद है। का कहन पे? पूरा बात ना सुनी है, बोले लागत ही नहीं पहले। तो बतावा। उ करे के मतलब आ, वहीं घेर लेहन मारे बिना और का। कहा था हमरे माइक काहे मारे हलाक गवा, उनका मारे हम फंसाए रहे झगड़ा में। झगड़ा में क्यों देखत है, कहाँ होता है, छुई गया तनिक, कहन करिया होई गया तो है, तनी हिम्मत होई गया। बकल लेहन मारे बिना। मनोज चाचा आयन, कहन हे, हमरे घरे कहन, अगर मरबे हमरे सामने ठिकाए ना। कुछ ना हो, सब मिला रहन, सब मिला रहन। के मिला रहन? हाँ, मिला होतन तो ही मारते न, नहु लपटी जाए, समझिया? वो चाहते ना, वो अगला का कहिस उनका नात, कहिस ही मिल के आवा इनका मारी। हाँ, कह दे होतन, हमका वहीं मार के उलार देतन। का जनता के मारी, का जनता? एकर मतलब हाँ। बचाए। बचाए है ये। आपन घर घरहीन होत है। अगला हाँ करे के रहा, जौने बांसी कोठे के रहे, तोड़ के बहाए देते हैं। के जानत, 2 दिन बाद जान पउता एक दिन। जाए दे उनके खेत बारी दई दे, जोन ले यहाँ। तो सबको राजी हुआ तो दई दे। झगड़ा हाँ, करत हुआ तो अकेल करे, हमरे बस कतना है, हमका पढ़ाऊ लिखाई के है, औरो काम है। दई दे बाबू, दू टाइम के पदे हम सब एक टाइम। अहन घर है, कुछ होए तो होए घर है के माने, चाहे जे तो नहीं होए। मनोज के भाई बताए दे है। हम तो ना जाब उनके यहाँ, गोड़े गिरे। ले। हम तो ना जाब उनके यहाँ, गोड़े गिरे। जा तू तब गिरे। का गोड़े गिरे के बात क्या है? कह देबा तो खुदे दौड़ाई है ही। कौन है भैया, कहिए, कह दे, अच्छा? हाँ, कह दे, झगड़ा खतम करा, है घरे परिवार। नहीं, ऐसे लड़त रहबा ना, गाँव ना के एक एक मनई अलग कह के तोड़ देंगे, एक एक जने खोई जाबा सही। लास्ट में लड़ लेंगे पूरा घर, गाँव ना, ना। पहली बात तो चारों कहती बेईमान, बेईमान सुने के पड़ता है। आज तो लेहे ना होते तो काहे भी ना सुनी तो। के करे, के ना कहा तहाँ बेईमान हा तोहरे बाबा 1 बीघा बेईमान हा वही, सुरऊ, सुरऊ बेईमान हा, हम नहीं बेईमान। के? इनका समझाओ, आसान बात ना है। हाँ, तो भाई, ऐसे कहा तहा का नीक लागत है। तो चला, हम तू जाब ना का, जेका काय को जाब। जा भाई के तहिन कहि दे, ताकि छुट्टी मिले। झगड़ा लड़ाई तू अपन ऊपरे रहा, अधिकारे रहा। जा ना, अबे हमरे गुस्सा लागी, अपन जा कहा, नहीं। बदल्या जिन लेकिन बाद में। हाँ, तो तोरे सब खातिर हम बनाए का, अपने खातिर बनाए का, हम तो चला जाते हैं। का हियाँ केहू रहे, सब चला जाए, हियाँ केहू आज जाए, केहू चार दिन बाद जाए, चला जात ही देखी। छोटवा रहे नो आवे कि हम तू न जा। अरे, अब उहे छोट बड़ा कब करे होई गया, घरे परिवार में छोट बड़ा, बड़ा है जान ला गार्जियन है, चला जावे तो छोट ना होई जावे, बड़ा है तो बड़ा ही रहबे। ना, इनका देखते मन हम जात ही, तू बैठा रहा, बड़वार है भाई, कहे। अगर रच्चो, अगर अबकी हमसे आँव बाँव करेन, तो भाई के नाता इटे खतमो कइ दे, तुरंत है हम। ये जान ले, कुलरी गंडास हम पिटाए के धरब। गजब, गजब के मनई भला तो जमाना नहीं ना। का भा भैया? हाँ, कुछ ना, डर है, प्रताप मिला ना रास्ता में। हाँ। हाँ, अरे जाले हम मार दीत। तो का कहेन? अरे कहेन का हो, जो उहे कहत रहे, हम कहे, कहो, काहे हमार माई मारे है? कहेन हम कहाँ मारे है? हम तो उहे मानो कि बाबू को हम मारत रहे, हमका सीढ़िया काहे कैसे लग गए? हाँ। कहेन हम मारत रहे उनका, तो हमारे बीचे में आई गई ही। अच्छा। हम कहे तो उनका काहे मारत रहे? कहेन हमरे घर के बात किया। हाँ। अरे कलरो पकड़े तब तो मनवा जाइए। हम कहे चला ठीक है, तो ठीक है ना, दुनिया में मिलके मारता ही। हाँ। और उन तो आन गजब बहा बदल गए भाई। हाँ। कहता तू के होता मारे वाला इनका? इकट्ठा होइ गए। अरे इकट्ठा ना, हमका धमकी दे लगे कि ठिकाए ना अगर हाथ लगा जाए तो। अच्छा। हमका ये है भाई। अरे अब चाहे खूना जाइए इनकर बाप, हम जाब ना। हम ये तुझसे कहत ही, कुछ भी हो, मर कट जा, खड़ी को देखा, लेकिन कुछ जाग नहीं हुआ, ठीक है? ना जाब, ना जाब बेटवा। भला के जमाने नहीं ना, भन कहते ता मूड़ फूट जाता है। हम ना हो इतना तो ही कुछ लूटते। हम कहते हम ता मूड़ फूट जाता है। तो हो, कह रहा है, काहे आई बीच में? तब ना मनोज मन से जुगाई देखाए हैं। अरे माई, सब घरे के हैं ना, कितना लड़ कट ले, लेकिन बाहर वाले बोल दिए ना, खराब लागत है। तोसे अब मतलब ना ने, बस जौन हो गए, इनकर दिल का हलियत मिल गए। वो तो कहती, कहता कि कहो। ऐसे ना, हाँ। अब मनोज का कहता कहो, तू के होत है इनका बोले वाला? अच्छा। खबरदार अगर हाथ लगाया तो। अब मनोज होतन तब पता लागत। अरे का, कहें तो हमरे घर के बात ये, तू ना बोल सकते हैं? अरे घर के बात किया, तू सोए वहीं मर जा, ना जा। हम कहे, तू सब जा भाड़ में भाई, हम तो ना बोल सके। हाँ, हम तो बेटवा सोझाई से गए कि बुढ़ापा हन, मार उठ के मनोज ने लग जाए यहाँ खोलाए यहाँ, और यहाँ रकम का बात ही करता। हाँ, साफ साफ कह दे हैं, कहें तू केहू ना होता है बोले वाला, ठीक है। नहीं, हम केहू ना होई, अच्छा, हम ठीक है, हाँ, हम जाते खाना खाए। जा खाई ले, चलता ही इनसे हम पूछब, जौन चश्मा लगाए बैठे हाँ, थुरा जात रहेन कि तोहार बेटवा से हमरे नाती के कहे से।